अरे भइया कइ देखतइ बहिनिया, तउ भइया से अरज करइ, भइया से अरज करइ हो। भइया कवन संकट तोहरे जियरा बहिनिया घर आयउ, बहिनिया घर आयउ हो। भइया कवन संकट तोहरे जियरा बहिनिया घर आयउ, बहिनिया घर आयउ हो। अरे तुही मोरी बहिनी सब बहिनी, तुही अही बहिनी सब केहू हो। बहिनी आजा मोरे छठिया बरहिया, खुशी कइ दिन आयउ, खुशी कइ दिन आयउ हो। का भरे कलुआ, का होई गे दहिजरा पुतवा? हम 1 घंटा से सीढ़ी पकड़े हई, थका जाइत है। तोहरे सब गाना गावत हुआ नहीं के। तुहैं रीन्ही पकड़े हई जवा भगवती हेंगाए के लइके चली जाए। तुहैं चटकवा माई पकड़े। बस कौनो काम कहि दियो तब इनके पिलुआ परा रहत है, कौनो काम इनसे नाहीं सपरत है। हो सीढ़ी पकड़े है, वही इतने में मीठा जात है। खाए कहि दियो तसला भर खइहैं। अच्छा एक काम कर, छोड़ दे, छोड़ दे, हम तो कहीं पलप नाहीं रुकी है, तो ही कौनो नाहीं थामे, जा भाग एसे। ये हमार जिज्जी, जल्दी जल्दी झारो बहारो, कलुआ मटलुआ के चक्कर में न रहो। अब दखिनहा तनी जल्दी करो हो, भूख लाग है। हमार जियरा कहत रहा खाना बन गए होत ना, तो हम आधा घरा साफ करी, तो ओकरे बाद खाना खा ली, तब आधा घरा साफ करी। ललका जिज्जी भड़का चूल्हा जलाए तो है, देखत है कुकर धरे, यही मारा हम सोची तो दुइ सीटी गन्न सती लाग जाए, दाल पलट गई और चाउर छोड़ दी, ओकरे बाद दाल चाउर बनाए, डाले ही अलुइया चूल्हा में, चोखा होई जाई। अब यही से हमरे मुँह से गारी निकरत है। जानी कलूटा भौजी, पकड़ के चुरकिया ही चुरहन तुहे झोंक देबा, मर के बराई जाबो। हाँ। अच्छा हे दखिनहा, अब जब ऐसा अंड बंड गारी दिहू ना तो पकड़ के जबान हम तहार खींच लियब, समझियो? राखी लगाए खींचब। ये तहार कवन आदत हुआ? बिटियन के तू अंड बंड गारी देबो? नाहीं हमार जीजी, मन खुश रहत है ना, तो दू ठो अनुवदियो कह देते लड़के तो कौनो बात ही नाहीं रहत है। बूढ़ा देखत ही बाटियो, चार गारी दिए ते हुआ सबेरे उठी के। बड़की अम्मा, अब हम छोड़ दियब, हाँ। अच्छा, जा एसे जा, जा एसे छोड़ दे, जा, जा, जा एसे नहीं कलू, अब हम कुचेरी कुचेरी मारब। अब आए ना, और 10-5 रुपया हमसे मांगे ना कलुआ, नहीं हम तोका कूट दिया पकड़ के हियाँ। जाओ, जाओ, हम नहीं मांगब, हाँ, नहीं कर। हम बड़के पप्पा से जाए मांग ले, लेकिन तू से नहीं मांगब। 10 रुपया दिया थी तो 10 दाई कहा थी। लेकिन एक बात और है, बड़के पप्पा कौनो काम करिए, बहरे कौनो काम नहीं करिए, हम घरे नहीं बताई बा। हम पप्पा के बात बता दी तो पप्पा मम्मा से तमाचा मारत है, पैसा नहीं देते, वहू लंग से चला जाता है हमार लोटिया थरिया, और यही लंग से तो जाता है, यही लंग काम मिलत है। हमार जिज्जी एकर बात के विश्वास ना करियो, विश्वास करबो हमार जिज्जी, पानी में घर छाए उठी पानी में। अच्छा जा भाग, जा भाग एसे भाग, जा। तोकरे एहसान के नीचे हम दबान दबान मरि गयन, जाने, लेकिन तोकर एहसान नहीं खत्म है। बाप रे बाप, 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया, गेहूं दे दी, चाउर दे दी, यानी कि ले जा बेच ले, ना रहे पैसा तो। और इतना पैसा वसूल ढारिस के काव बताई। हाँ, हाँ, तो जाइत है हम जाइत है, जहाँ गए बड़के पप्पा, वो हम नहीं बताई। कहे जो हमार जीजी बहुत झूठा, बहुत हरामी है, बहुत हरामी है। ऐसे एक दिना कहे बड़के पप्पा गए हैं वने पुरबहा के लइके वहाँ गिन्नी नगर। और दादा हम गए खेते देखी तो बड़े जने वहीं गेंद छोलत है। जानो, और सुबहिया से छुलत रहे, पाँच बोदा छुले रहे। बड़की माई बनत है तो ना जानो। हाँ। चलो जा तुम भगवती माई जाने पर जरते चेलवा खींच के बस चार चैला मारब ना, पर तार दिमाग सही होई जाई वही लागे। नहीं के भाग के का भगवती माई जाने में से नहीं के भाग के। जब हमार जिज्जी ये हमें खुश देख लिहिस, गाना गावत बजावत देख लिहिस, तो एकरे करेजे पे सांप लोट जात है। हमार जिज्जी एकरे करेजे पे सांप लोट जात है। हाँ भाई, जब कि पापा काम हो चला जा बम्बई ले हुआ पर राज रियासत घरे रही तो ससुरा तना काम करे पड़त है। हर जगह ही हमें लगाए रहत ही, ना सोचे कि अच्छा लड़का हुआ, लड़का वाले काम हम लगाई, चाहे मेहरारून के काम रहे, चाहे बिटिया। चला जाओ, तोहरे बिना हमार कुछ बिलाई और तुहैं हम बोलाइब तो तुहैं 20 जूता मारो कि अम्मा हो, हम्मै काहे बोलावती हो। हम तो तुमसे वैसे कचान हई। दिन भर यनके घरे, वनके घरे, वही स्कूले, वही फील्ड, वही चौराहा, गिन्नी नगर, वहाँ घारी घाट तक मैच खेलत हो। खुद हम कचान ही कि तू कहिया चला जाओ यहाँ से। अच्छा हे दखिनहा, चुपाई मारो, केउ त्योहार आवत बाटे और तोहरे सबका ऐसे लाग बाज रहत है। नाहीं दखिनहा, एक ठो सोचे के बात है ललका, सोचो, जवन कलुआ कहत है, सही कहत है। अगर ई हंस हंस के कहत तो जान लियो, ई झूठो कह सकत है, लेकिन जब ई गुस्साए के कहत है तो ई पूरी बात सही कहत है। जाओ हमार जीजी, जाओ देख लियो, जाओ देख लियो, लुटावन बाबा में गन्ना छिलत है, जाओ देख लियो। तो ना होए, आओ चली ललका, चली देखा जाए, आज पकड़ा जाए काव करत है। अगर गन्ना खाली छीलत होइहैं तो कौनो बात नहीं है, एक पोड़ गन्ना लइके चला आवा जाई। और नहीं तो भाई जब पकड़ पावा जाई तो गन्ना तो टूटबई करी। अरे भाई, तने का तू देता या गैला राउर छोल ले दे बोझ हम। ई पोपटहवा सार मरा जात है। कबर में गोड़ लटकाए है, लेकिन सारे कहिया ई हाय धन, हाय धन, हाय माया मारे ढारत है सारे कहिया। अबहीं पाँच छह बोझ छुलिस सार, खानौ नाई खाइस हो, देखो, फिर कहत है, "गैलर काट दियो, छुल ली।" जाने नाई सुखे भैया, पोपटाहे कई पतोहिया है शायद खुश है पोपटाहे के ऊपर। अरे रामपुर वाले। हाँ बाबा। कथम कहत हौ? अरे बाबा, ये कही तो जाओ खाना वाना खाए आओ तो छिलो। अरे बच्चा, अब हम दोसर ब्याह कइके का करब? अरे बाबा, कही तो जाओ खाना खाए आओ। पता नहीं कौन का कहत है, लेकिन रामपुर वाली जहाँ रहत है, वहाँ बहुत मजा आवत है। देखा था बनवारी, देखा था, अरे बुढ़वा ई छठियाए गा है। अरे बनवारी, काहे नहीं बोलते हो? गुस्सा उस्सा गए हो हमरे ऊपर का? अरे बनवारी भैया, आज ही मौन व्रत है। नहीं सुखे भैया, पता नहीं कान का हो जात है इन्हें। बस हमेशा मजाक ठिठोली करी है, खोदा करी है। ठीक है, मजाक किया करी है, लेकिन आज पता नहीं कान का हो गया है, बोलते ही नहीं है। नहीं, नहीं, वे कैसे बोलिहैं, कैसे बोलिहैं? उनके तो वैसे सात तबक खपरी लाग गए। हो जिज्जी, हो, कब आई जिज्जी, बैठो। भतार काटव नहीं कहे जिज्जी, केथुआ जिज्जी हम तो कर, केथुआ जिज्जी। जिज्जी देखो, गारी न दियो, गारी न दियो जिज्जी, नहीं तो फिर गारी पइबो। जिज्जी, सारी गलती वहाँ बड़े जने का है। बड़े जने कहाँ बताए का आए हो, देखो कहाँ मिले। कलुआ सही कहत रहा हमार जिज्जी। यहीं से बड़े जने के मारत लइके चलो हमार जिज्जी घरे। हमार मना कहत है ना, चढ़ाई अड़वा मारी बहराई जाई है। ओकरे बाद लई चली घरा महिया हथवा गोड़वा बांध के खटिया के नीचे बहाई दी, परा रहे सड़े। अब ना इन्हें पानी पूछी ना खाना देई। और स्वेटर साल कुछ न देई, बस वही में झुराई के रहठा हो जाए, बस इनका दिमाग कायदे में हो जाई। अब कहो सुखे भैया, तू यही बोला के लेके आए रहे हो? भौजी रामो राम बताई थे, जवन कसम कहो तवन कसम खाई ली। भैया हमें बोला के लेके आए, बोलत काहे ना हो भैया? हम बोला के लेके आए ने तू है कि तू हमें बोला के लेके आए हो? तो ये आए है अपन तो बनवे से बैठा है, गन्ना चुहत है, नहीं भाई काम ही नहीं है। हम कहें लाओ दुई पूरा तूर लियब, हमें चन्नी उन्नी छावे खोई जाई, हमार भैंसियो खाए खोई जाई। आ एक बात सुन लियो बनवारी, हम तुहे बुलावे नहीं जाई थे, तोहरे घरे जाई थे। अब खबरदार हमरे घरे में कुत्ता मने भगाई थे तुहे। तू काहे नहीं भाग के जाते हमरे घर से? बेशरम होने से बैठा रहा तो बताई, तो भतार काटो के फचफचा कहिया, बटहा कहिया, हवड़ दंता कहिया, हम बात सुनब, गन्हौरा कहिया। देखो रामपुर वाली, जबान संभाल के कायदे में बात करो भाई, नहीं बात बिगड़ के रही। हम तोहार बात नहीं करी जिज्जी, हम सबके बात करी थे। हम केहू दंताड़ो भतार काटो बात नहीं सुनब। हाय रे मैया, एक तो चोरी, दूसर सीना जोरी है हुए। बताओ ले हाल, कैसन लटर लटर गरियास, लेकिन हमार दादा सारा, सारा दुख बड़े जने खाए। जिज्जी एक काम करो, इन्हें बुलाओ, लेके चलो घरे। जाए, जाए अपने घरे, बिल्कुल जाए, जिंदगी में इन्हें बुलावे जाए तो कहाँ? अरे बच्चा, का होई गए? आए हो सब लोग, गेड़ पाती उठावे, उठाए ले चलो, ए दखिनहा। ए बुढ़ऊ, इन होई जे कटन हजीनी धने तो और मरा जाता है। देश दुनिया में छुले पहुंचा रही, हम नहीं जा पाई बोल लावे वावे। अपन छुली ना, अपन लादी के लेके आवे। कहूँ जो झगड़ा तमाशा देखा चला जाओ तो बुढ़वा और मरे लागत है। चलो घरे चलो, चलो।